नुकसान होइ गए साहब। ये साला बार बार कहता है कि नुकसान हो गया। क्या नुकसान हुआ है? बता, अरे साहब, हमरे ही घर मा चोरी भा, हम ही मारा जाता है साहब। बताता तो है नहीं। साहब, का बताई साहब, हम सुबेरवा पी के कद्धी बीड़ी धरे रहन। आज सार कउनो चोराए लइ गए साहब, अमलिया लागे पूरे बीड़िया गड़िए भर पाई जाई थे तो हमारा अमलिया बुताए साहब। कहाँ में बैठ के पीना था? तो आड़ कैली तो है साहब, आप खड़ा रहो। आड़ कैली था? तो साला आड़ करके दारू पी रहा, मारूंगा 20 लाठी है। साहब कहो यहाँ। सामने, सामने बैठ के दारू पी रहा है रोड पे, 500 रुपये दे, दे 500 जल्दी। साहब, ऐसा ना है, 45 रुपया तो घर से लेके चले ना है। और 5 रुपया दूसरे से मांगे ना, तब 50 रुपया भा है। लगता है यही है, लेकिन लूला लंगड़ा है। पहचान तो वही है इसका, एकदम पूरा काला काला पतला सा इनका बताया था कि का साहब? गाड़ी लेके भागा था। अरे साहब, हम गरीब मनई, देखा जा, हाथ गोड़ कामे नाहीं करत, हम साहब गाड़ी कैसे लेके भागब? पैर भी नहीं ठीक है। ये लिखाई दिए साहब। चूतिया बना रहा है, उसको ले चल के अब कूटता हूँ कस के। साहब के झूठे फंसाए हो साहब, हम देखा जा, हाथ गोड़ कामे नाहीं करत साहब, हम कहाँ गाड़ी घोड़ा लेके अब उसको ले चलता हूँ। अब साहब के बझावत रहा हूँ। देख रहे हो, गाड़ी पंचर हो गई, खाली ये बार बार पंचरे हो जा रही। अरे बाप, अरे बाप, गिराते गिराते गांड फट गई। ए मिस्त्री, हाँ। सुना? हाँ। तो एक पंचर बनाइया। पंचर बना दी? हाँ। बन जाए। तो पंचर बनाइया। हाँ। देखे तो, देखे तो गोलियां फाट गई। तो पहले पंचरवा कौने बनाए? हाँ। पंचर बनाइबा और क्या लेके? गड़िया के? हाँ का? हाँ, बैठा जा, बना देते, बैठा जा। बैठा जा, बना देते। हाँ, हाँ। एक कुर्सी पे बैठा जाए। थोड़ा खराब से मिले ना। अरे ठीक है, बैठा जा, हम बना देते, जाओ जाइए। ठीक है। बैठा जा। बनावा, बनावा, जल्दी बनावा। हो जात, हो जात। नया मिस्त्री हवा का? हाँ, नया है। अरे जल्दी करा। ठीक बा, ठीक बा। हॉल कम जाए बा हमके। हो जात बा, हो जात बा। जल्दी करा, जल्दी करा। एगो चढ़ावत हवा, बड़ा उतारत हवा। देखा तनी कि नया मिस्त्री हवा का हो? अरे टेरो साहब बैठा नहीं रहा। अच्छा, अच्छा। हाँ। सही से बनैया। ठीक बा, ठीक बा। हवा भर गइल। हो जात बा। जल्दी करा, जल्दी करा। साला सब लफड़ा कर लेले बाड़े। और रोज साला है चोरी होता रहा। हाँ। हाँ, जैसे कि चोराही बहुत हुआ। मोलक समय ना मिलेगा। देखा तारा? भरा आधा हवा तो तुहार निकले दादा। ज्यादा हो गया रहा। अच्छा, अच्छा, ठीक है। देख यार, नहीं ज्यादा भर दिया। साहब, पैसवा दे दीजिए, कोई के बाद। बन गइल? हाँ। हैं? हाँ। और रुका, हल्का से आओ तनी तो दे तनी। यही लागे दे दीजिए। अब वो नहीं है सब। अब हम कहूँ चला जाए दुकान बंद करके। और जाइए तो का भाई? हम जाता नहीं, आई तो पैसा दे। पुलिसगिरी दिखावा जाते का? और का? पुलिसगिरी का हो खाला? जावा जा तो की आवा, ये पंचर होके बनाइबा नहीं करे। ना बनाइबा? नहीं। डंटा, डंटा मारा। अरे मारा कैसे जाए? ऐसे? ठीक बा, जावा जा। ना बुझाता, जाना तारो? जानत है। नहीं के बनाइबा? हैं? जावा जा, जावा जा। हाँ, ऐसन कहा कि जावा जा। हाँ। जाता नहीं, आ लौट के होलका से आइब, तो तारक पैसा देब। ए दुकानदार, सुनबे? हाँ, बोला साहब, का बात है? का करत हो ए? पेपर पढ़ रहे हैं। पेपर है? हाँ। इधर लेटर देखत है। का बात करते हो साहब? देखा तानी के लड़की छपल बा, देखा तानी। अरे ले आओ साहब, नाहीं पढ़ब। रोक। आ, बाट अपन चेक करा। बाट तो साहब अड़बंगे है। अड़बंगे? कैसन अड़बंगे रे? बाट अड़बंगे रहता। अरे वो दुई पावा के बीचे रख दिया है ये। दू पावा के बीचे? हाँ, वो बांध छान के उसे टांग दिए। साला कौन सा पावा? चमड़ा का पावा है कि कैसन पावा है? आरसीसी ढला है, वहीं बांध के वैसे पड़ा है। आरसीसी ढला, खुलेगा नहीं? नहीं, वो बस्ती जाए तबे खुली। साला वो पेल्हा वाला हमको बाट दिखावता रे। बताओ तारे के दू पिलर के बीच में बा। दुकनिया देखा तो। हाँ, दुकान देखा तो ई तो मोटर पार्ट है। तब कैसे मुँह से बोल दियो? तो काहे नहीं बतौले पहले हमके कि ये मोटर पार्ट हम कैले हैं? तो आखिर क्या मैं बोलूं? हमके मोबिल चेक करा। चल, मोबिल चेक करा। देखा तानी। हाथ खोलो। हाथ काहे खोली रे? देखा तानी, ई नया डुब्बा है। हई काला काला लगल बा, हई काला काला बहल बा, एमे पुरान मोबिल डाल के बेचत रे। अरे साहब, एमा लालच नहीं करत। तेरे को पलांटी मारेंगे, 5000 रुपया दे। साहब, कितना गलत करे तारे, देखा तारे। नहीं साहब, कुछ पकड़ लीन जा, रह लीन जाए। क्या पकड़ लूँ? देखा तारे, 5000 रुपया दे हमके जल्दी से। नहीं साहब, अब कम कर लीन जाए। का कम कर ली? थोड़े कम पकड़ ली। 5000 बोल देनी तो दे, कम करबे तो ज्यादा हो जाई। साहब। प्लांटी लगी, प्लांटी। जल्दी दे, जल्दी दे। अरे साहब, 5000 बोल रहे हो। हाँ। तो थोड़ा कम कर लो ना। हाँ, चिल्लाता रे, डंडा डंडा गाड़ी पर मारब। हमारे पास पकड़ है। का पकड़ है? विधायक जी हमारे घर चाय पीने आते हैं। विधायक जी आते हैं? और क्या? तो तू गलत करेगा तो ही तो देना पड़ेगा। ले 50 ठो रुपया। अच्छा। और जाओ चाय पी लेना। अब चलते हैं, 50 रुपया मिल गया और मोटरसाइकिल का पंचर का बनवाई दिन भर को हो गया। अब चलते हैं थाने पर। का बताई, यहीं धई के गएन है बपई, बहिन सुबेरवा खुरियस के गएन है, कवन निकाल लई गए। अब हम कौनो लायक नाई है, अब हम कहाँ जाई बपई, हम अब कहाँ हेरी दादा। अब हम थनवा फोन करीत है, करी साहेब के लगा, नंबरवा तो पाए रहेन, फोनवा कइ दी। हेलो, हाँ साहेब, हाँ साहेब नमस्ते। हाँ, हाँ साहेब, अरे हम गजवधर बोलत हई साहेब। हाँ, यही चौराहवा पर से। अरे साहेब, हमार बहुत बड़ा नुकसान होइ गया साहेब, जल्दी आवा जाए। कम से कम साहेब जान जाए कि हमार 4-5 लाख के धन चला गए साहेब। हाँ, यही उनके पछाड़ी के घर पगलिया बा घरा हमार। ठीक बा साहेब, आवा जाए, आवा जाए साहेब। दुनिया भर का फोन कर देते हैं, चोरी हो गया, डाका पड़ गया, दुनिया भर का जीने नहीं दे रहे हैं, एकदम से बार बार फोन करते हैं। पहले देखता हूँ कहाँ गई। क्या हुआ? पहले चलता हूँ, पूछता हूँ कि कौन फोन किया। यहाँ कौन फोन किया था? ए साहेब, हम ही कह रहे हैं साहेब, हमरे नाव गजवधर। नमस्ते साहेब। नमस्ते, नमस्ते, क्या बात है? अरे साहेब, बैठा जा, हम मिट गए साहेब, हम केहू मुँह देखावे लायक नहीं। क्या हुआ, क्या बताओ? अरे साहेब, हमारा बहुत बड़ा नुकसान हुआ। क्या नुकसान हुआ? बहुत बड़ा चोरी होइ गई साहेब। बताओगे क्या हुआ है? साहेब, चीज बिक्खे कुछ नहीं गए बा। हाँ, फिर क्या गया? बैठा जाए साहेब। हाँ, बैठ रहे हैं, चलो बताओ। चीज बिक्खे कुछ नहीं गए साहेब। हाँ। कुछ नहीं, अर्तन बर्तन कुछ नहीं। अरे, फिर क्या गया है? ए साहेब, बहुत बड़ा नुकसान होइ गया। क्या गया बताएगा? मारूंगा अभी दो तीन सोटा। साहेब, का बताई अब साहेब, हम मिट गए हैं, एकदम से मिट गए हैं, कुछ कहा क्या हुआ, क्या बताएगा? अरे, हम केहू से कुछ कहे लायक नहीं साहेब। अरे, क्या चीज, जेवर गया कि पैसा गया कि धन दौलत गया? नुकसान होइ गया साहेब। ये साला बार बार कहता है कि नुकसान हो गया। क्या नुकसान हुआ है? अरे साहेब, हमरे ही घर मा चोरी भा, हम ही मारा जाता है साहेब। बताता तो है नहीं। साहेब, का बताई साहेब, हम सुबेरवा पी के कद्धी बीड़ी धरे रहन। आय सार कोनो चोराए ले गए साहेब, अमलिया लागे पर बीड़िया गड़िए भर पाई जाई थे तो हमर अमलिया बुताए साहेब, हम मिट गए, अब का बताई। अरे साला, इतना बड़ा धोखा कर रहा है कि बीड़ी के लिए बुला लिया। ले सारे, 5 रुपया हमसे ले और जाके बीड़ी लिया, हम भी पिएंगे। ले, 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 दौड़ के ला, ला झट। ठीक है साहब। जा, बीड़ी लेके आ, हम भी पिएंगे, बताना नहीं किसी को, जा। ठीक, ठीक, जा लेके आ, ठीक साहब। साहब। हाँ, क्या बात है, ले आया? बीड़िया ले आए साहब। हाँ। एक बीड़ी आप पी लीन जाए। अच्छा। और एक बीड़ी और आप बेसी धई लीन जाए। वो क्या है? और हम बंडलवा धई लीत बा साहब। हाँ। हाँ, और आप जावा जाए। अच्छा सुन, खर्चा बर्चा दे और मैं जाऊँ। साहब। साले, इतनी दूर से आया हूँ, पेट्रोल खर्चा कौन देगा बताओ? साहब, हमरे बीड़ी के पैसा नहीं रहा, तो तू बुलाया, मैं तुरंत आ गया, बताओ, हल्का छोड़ करके। साहब, ई बात सुन, देख लीन जाए, हमरे बीड़ी के पैसा नहीं रहा साहब, तो हम आपके लगे फोन किया ना, आप 5 रुपया दीन गए, बीड़ी लेके आए साहब, 5 और धरे हो साहब, दे दो तो हम फिर मंगाई लेब और आई जाई बीड़िया। चला, आप जा रहे हैं, अब बीड़ी के लिए दोबारा फोन मत करना, समझे? ठीक है साहब, जावा जाए, बीड़ी करती अब नाहीं करब, सिगरेट उगरेट पिए के रही तब फोन करब साहब। साला फिर कह रहा है सिगरेट, साला ज्यादा बदमाशी करेगा तो काउंटर कर दूंगा सारे, समझा? मार दूंगा। जावा जाए साहब, नाहीं फोन करब, अब तो चलबे करी एक आध हफ्ता। हाँ, तो ठीक है, बुलाना नहीं, ठीक है? ठीक बा साहब। हाँ। साले खुले में बैठ के दारू पी रहा है। खुले में? हाँ, ये क्या कर रहा है? रोड पे दारू पी रहा है ना? हाँ साहब, दारू पियत है। क्यों पी रहा है दारू खुले में? बताओ। हैं? दारू खुले में क्यों पी रहा? ए साहब, तो घरे लेके जाई जो। तो घर में पीना था ना। तो मेहरारू लड़के मारा थी। तो मारा थी तो कहीं आड़ में बैठ के पीना था। तो आड़ कैली तो है साहब, आप खड़ा रहो। आड़ कैली था। तो साला हाँ करके दारू पी रहा, मारूंगा 20 लाठी है। साहब कहो है। सामने सामने बैठ के दारू पी रहा है रोड पे, 500 रुपये दे, दे 500 जल्दी। साहब, ऐसा ना है, 45 रुपया तो घर से लेके चले ना है। और 5 रुपया दूसरे से मांगे ना, तो 50 रुपया भा है। साहब, कोई चिखनो तो ना धरे, 5 रुपया दे दीन जाए तो ले ली चिखना। साला फंस गया, आज हमारा दिन ही खराब हो गया है। आज हमारा साला दिन खराब हो गया, मैं जा रहा हूँ। मरो। यो भाव। साहब, दे दीजिए 5 रुपया। हट तेरी। क्या कर रहा है? हाँ, हाँ साहब, हाँ। अभी दारू पी रहा था ना? हाँ साहब, दारू तो पी रहा था। गाड़ी नहीं स्टार्ट हो रही, गाड़ी से आया था? गाड़ी से आया था साहब। चोरी करके लाया है? नहीं, अपनी गाड़ी है। अपनी गाड़ी है? भाग, भाग, भाग यहाँ से, भाग। साहब, जब देखो, 5 किलोमीटर दूर से आया हूँ, दारू 5 किलोमीटर दूर से दारू पीने आता है? सरकार की गलती है ना। क्या गलती है? गाँव गाँव नहीं ठेका खुलवाना चाहिए। सब मिट जाओगे साले। और सोचते हो 5 किलोमीटर से तो कभी कभी आते हो। हाँ। और गाँव में बन जाएगा ठेका, हाँ। तब रोज पियोगे। नहीं साहब, मैं जा रहा हूँ अब। जा, भाग, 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 भाग। अरे नहीं साहब, नहीं, भाग जल्दी, भाग। साहब, नहीं, मारिए मत साहब, मैं जा रहा हूँ। जा, भाग। आराम से जाऊँगा। ए लंगड़ आदमी मोबाइलिया लेके तोड़ के भाग गया। और तेज चलो, और तेज, और भागो, और भागो। भाग पइबो नहीं, मोबाइल लेके भागत है। कहाँ भाई? ए भैया, हम मजाक करत रहे। अच्छा, ठीक बा। लेके भाग ना। ठीक बा, अच्छा जाओ, हमें छोड़े के ना चाहिए मोबाइल। ठीक बा। हाँ, हमार मोबाइल बंद ना छोड़ो। लंगड़ धतुंगड़ मजाक करत हैं, लूल लंगड़ गोड़े पे। ये सब चौराहा पर से। अरे, एक जने हमार गाड़ी लेके भाग गए हैं। अरे, हरियर टी शर्ट पहरे रहेन, काला पैंट। गड़िया के नंबर बा UP 51 Z 2435। हाँ, हाँ, वहीं आधा घंटा होइ गए है, भाग गए लेके। ठीक बा, आवा जाए, आवा जाए, यहीं है चौराहे पे। ठीक बा। साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हमरे गड़िया गायब है साहब। गाड़ी कैसी थी? ऐसे ही है मेरे रही, लेकिन वो यहीं से गायब भा, यहीं से, यहीं से। यहीं से गायब हुआ है? हाँ। चलो, तुम्हारी गाड़ी मैं देखूंगा दो चार दिन में और पता करके मैं ढूंढ लूंगा जरूर, ठीक है? वो हरियर हरियर टी शर्ट पहरे रहा, बता रहे ना आपका, काली पैंट पहरे रहा। और? और चलता था ठीक ठाक? ऐसे लंगड़ा के चलत रहा वो, ओकरे बाद हमार मोबाइल छीनिस पहले। हाँ। लंगड़ा के चलत रहा, बस मोबाइल में व्यस्त होइ गए। हाँ। बस वो मोटरसाइकिल पर बैठा हुआ भाग लिस। तो लंगड़ा नहीं था? वो नखड़ा किया रहा। हाँ, ठीक है, ठीक है, तो फिर मैं उसको साले को तो पकड़ लूंगा। हाँ, पकड़ा जाए, बस, पर गाड़ी पहचान बता दो बस। अब वो है पहचान, बहुत ज्यादा पहचान है। एक है पातर का रहा। गाड़ी नंबर? 51 2435। ठीक है, ठीक है, चलो। पातर का रहा, मरे वाला बा एकदम। मरने वाला है? हाँ। जब भी गाड़ी लेके भाग गया? अरे, अभी बात इनका ताजा देखा, एकदम पातर का बा। ठीक है, मैं पता करके बताता हूँ। ठीक है साहब। ठीक है? ठीक है, नमस्ते, नमस्ते। नमस्ते। लगता है यही है, तो लेकिन लूला लंगड़ा है। पहचान तो वही है इसका, एकदम पूरा काला काला पतला सा। इनका बताया था कि का साहब? गाड़ी लेके भागा था। अरे साहब, हम गरीब मनई, देखा जा, हाथ गोड़ कामे नहीं करत। हम साहब, गाड़ी कैसे लेके भागब? पैर भी नहीं ठीक है। ये लिखाई दी साहब। चूतिया बना रहा है, उसको ले चल के अब कूटता हूँ कस के। साहब के झूठे फंसाए हो साहब, हम देखा जा, हाथ गोड़ कामे नहीं करत साहब, हम कहाँ गाड़ी घोड़ा लेके अब उसको ले चलता हूँ। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ये बताओ, ये गड़िया मिला? हाँ, गड़िया तो मिला। इतना बड़ा फ्रॉड हो तुम, चलो तो बताता हूँ, रुक जाओ। अरे साहब, हमरे गड़िया गायब है, हमें ले जाए यार थाना पे। तुम चल के बैठो गाड़ी पर, तुम बहुत फ्रॉड हो गए हो। 400 चलाई? नहीं, तो मारूंगा दो लाठी। चलावे दिन हम चलावे जाई थे। हाँ, बैठो, लेके भाग जाओगे हमको सही। तू बहुत फ्रॉड हो, बैठो गाड़ी पे। तुमको ले चल के कूटता हूँ 420 में, पकड़ के तुमको अंदर कर देता हूँ। तुम बहुत फ्रॉड हो गए। अरे साहब, हमारे गड़ियो गायब है भाई। गाड़ी गायब हुई। जीनो नाई का, हमें ले जावा जाता है। गाड़ी गायब हो गई। लूला लंगड़ा आदमी को तूने बता दिया कि गाड़ी चोरी हो गई। अरे साहब, वही मेरा आदमी वहाँ रहा, चुराए रहा। वही मेरा। ये साला नेता बन गया, यही तो है, यही है। रुक जा तो, उस दिन कहा था कि ये भाग गया, भाग कितना भागेगा? साले मार दूंगा, हाथ पैर टूट जाएगा। साले बहुत मारूंगा, आज मिल गया है, आज बहुत मारूंगा, आज 20 लाठी से कम नहीं मारूंगा। चलो भागो, कितनी दूर भागोगे? लुका गया। साला लुका जाता है। साले फिर मिल गया, रुक जा। रुक जा। साले इनकाउंटर कर दूंगा, रुक जा। साले, साले भागो, भागो, कहाँ जाओगे? पटक दूंगा, आज मार दूंगा, हाथ पैर टूट जाएगा। मिल गया अगर तो बहुत मारूंगा। साला मिला तो जाएगा कहाँ? आ जाओ। बहुत भाग रहे, गाड़ी चोरी किए हो ना? चलो, तुमको इतना मरम्मत करूंगा, इतना कूटूंगा कि तुम गाड़ी चुराना, मोबाइल चुराना सब भूल जाओगे, सब भूल जाओगे, सब भूल जाओगे। खूब नचा नचा के मारूंगा। ले चलता हूँ, चल। उठ, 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 जल्दी उठ, जल्दी उठ। बहुते मार मारूंगा। भाई, भाई, भाई। बैठ गाड़ी में। बैठ। चलो, इधर बैठो। अरे, मैं जुगाड़ करता हूँ। आज तुम लोग दोनों को फांसी दे दूंगा। फांसी? हाँ, दोनों को फांसी दे दूंगा। अरे, तुम 420, ये चोर। अरे, गाड़ी वाड़ी चलाए, फांसी होता है? हाँ, दोनों को फांसी चढ़ा दूंगा। बैठो। हमरे लोग ऊपरा वाले में लड़ा जाई। अभी लड़ना। हाई कोटवा यहाँ कहते हैं। बैठ जा भैया, आराम कर ले, मरे तो होइए। फांसी कराए दियो भाई, का बताई। हम कराए दें कि अपना कराए दो, चोरी चमारी के? अरे भाई, तुहे जाए के नाई रहा, थनवा कल लइके गए रहन, लायक देत ना। ऐसन कोनो बुद्धि लगाओ भाई ना कि दुई ने जाई बच। क्या बात कर रहा? कुछ नहीं, आपस में बतवाए बा। बात करो, बात करो, कर लो, आखिरी इच्छा भी बता देना। आखिरी इच्छा बस कि तोहार मेहरारू चाहिए। हमार मेहरारू चाहिए? 20 लाठी मारूंगा अभी, लेकिन आखिरी इच्छा वाला हमको पूरा करना पड़ता है, ठीक है? ठीक है, पूरा। अब मेहरारू मिल जाएगी। ठीक, ठीक। क्या मुंह फाड़ रहा है? खुशी। बहुत मजा आ रहा है। खुशी है। खुशी है? हाँ। फांसी चढ़ने में खुशी है? खुशी है। मेहरारू मिल गई ना? हाँ। यही तो। चलो, एक, हाँ, सामने खड़ा हो जा। आ जा। भाई, कौनो बुद्धि लगाओ। बुद्धि कौन लगाओ? तू कहो हम चढ़ी, हम कही हम चढ़ी। हाँ। बस वहीं अझुरान रही हैं, कुछ नहीं कर पाई हैं। हाँ, बच जावा जी। बची जावा जी। चलो, चलो जल्दी से, चलो। चलो झट से उठो। भैया, हमरे सब ये गाँव कोई है, कौनो बुद्धि लगा, बहुत लूटे खात है। खाली है कहो कि साहब हम चढ़ा पहले, हम कही हम साहब पहले चढ़ा। अच्छा। हाँ। चलो, आओगे कि बातें करते रहोगे? आओ, मैं पहले ही चढ़ाता हूँ। एक एक को चढ़ाएंगे। तैयार हो गई ना? हाँ। हाँ। पहले साहब हम चढ़ब फांसी। पहले हम चढ़ब। पहले हम। पहले हम। पहले भैया हम चढ़ब। पहले हम चढ़ब। पहले हम आ रहे पकड़ के। दोनों काहे झगड़ा करत हो? साहब, पहले हमार फांसी होए के चाही। ऐसा क्यों है? क्या बात है? नहीं साहब, पहले हम चढ़ब। का भाई, ले काहे दोनों झगड़ा कर रहे हो? साहब, पहले हमार फांसी होए के चाही। अरे, एक कोई चढ़ जाओ पहले ही। नहीं साहब, पहले हमार होए के चाही। हम पहले पकड़ के लावा गए रहा। अरे, बात क्या है, बताएगा? चोर हम है साहब, पहले हम फांसी चढ़ब। फांसी चढ़, फांसी चढ़, बहुत अच्छा लग रहा है क्या? बात क्या है? साहब, पहले हम चढ़ब। फांसी चढ़ने के लिए बात क्या है? क्यों चढ़ रहा है? साहब, ऐसन है। हाँ, क्यों पहले चढ़ रहा है? पितर पक्ष लाग है। हाँ। यह पितर पक्ष में जेकर फांसी होई जाई, हाँ। ते सोझे स्वर्ग जाई। सीधा स्वर्ग जाई। सीधा स्वर्ग जाई। चल, हट। साहब, हम पहले हम्मे चढ़ावा जा साहब। हट। पहले हमें चढ़ावा जा। मेरी फांसी हो, जा, जा। दोनों हट जाओ, मेरे गले में लगाओ। अरे मैं जाऊंगा ऊपर साले के। ना तो आप कुछ लिखे के दीन जाए, हम लोग बाहर जाए। तू मोबाइल रिकॉर्ड कर ले, मैं बता रहा हूँ कि मैं अपनी फांसी अपने लगा रहा हूँ। ना, हमें ना लिखित दीन जाए, मोबाइल तो रिकॉर्ड होबे करी। ला, लिखित देता हूँ। लेकिन आप लिखा जाए यहीं पे कि हम अपने पूरे होश हवास में हाँ, ठीक है। और अपनी खुशी से फांसी लगाइत है। ठीक है। चल, मैं लिख दे रहा हूँ कि मैं अपने होशो हवास से अपनी फांसी खुद लगा रहा हूँ। दोनों मुजरिम को कुछ नहीं होना चाहिए, ठीक है? बस, ठीक बा। हाँ साहब, पहले साहब हम तो कहन कि हमरे सबका लगा दीन जाए, स्वर्ग में चला जाए। चल, अभी मैं जाऊंगा पहले, हट जा दोनों, हट, पहले मुझको चढ़ा दे। चढ़ाओ भैया, चढ़ाओ। मैं जाऊंगा स्वर्ग, चढ़ाओ भैया। वहाँ जाके अच्छा अच्छा खाऊंगा, घूमूंगा, इंद्र से मिलूंगा। लगाओ फसरी, लगाओ फसरी। राज करूंगा वहाँ। ठीक है। हाँ, तो साहब, फांसी के लिए तैयार हो? हाँ, तैयार हैं। साहब, आखिरी इच्छा बताओ। अरे अम्मा, शादी करे के। एक, दो।